अरे भाई, हम मेहरारू बड़ा शौकी है, लेकिन भैया इतनी गरीबी बा, मड़ई बा, और बतावा ये मड़ई देख के, के बियाह करे? चली अपने मित्रवा से कही, बड़ा बुद्धिमान बा, कुछ न कुछ बुद्धि लगाए। अब चलत ही देखी कहाँ बा उ। चली खोजी, आज तोसे बियाहे के बात जौन बाटे हम जरूर करब, कि हमार जुगाड़ लगाओ कहूँ। बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा। अरे मित्र, हम तो घेर देंगे भाई। यार तो यार धीरे मार होते मारे, जान परत बा कि जौन बा कौनो पुरवाई लइके आया हुआ बा यार, मारे हम उल्टी यार। अरे वैसे बतिये बा भैया। अच्छा बैठा, बताओ। हैं? का भाई? ई का बा बे? अरे सदरी हुए, सदरी। अरे सदरी है कि ब्लाउज है? अरे यार सदरी खान लाग हमरे भौजी रहिन फैलाए, अब बन दे पान पहिर लिहन। अच्छा, सदरी कितना शौकीन है। हाँ। अब ई का बा बे? अरे ई फैशन हुए, फैशन। तोर नहीं कहे फैशन है, दुनिया यहाँ पे कटाए चलती बा, तू यहाँ पूरा जंगल कटाए दिया। का करी भैया, गरीबी बा ना, तो यो फैशन देखावे के पड़त है। अच्छा, ई फैशन वाला गरीबी, हाँ। गरीबी वाला फैशन। हाँ, हाँ। ओहो हो, चला ठीक बा, तो कैसे आया बतावा? भैया, हम तोहे लगे। का? यार, हमार शादी करवा देते यार। शादी करवाई दी? हाँ। बियाह करबा तू? अरे तो यार, जब तोहरे जौन बा मड़इन कुरिया बा, कहाँ लायक रखबा ओका? बात तो सही कहत है भाई, मड़ई बा हमरे, उहे हमहू सोचत हई, यही मारा हम तोहे लगे आ हई, कुछ हेल्प करा, और दिमागदार है। बतावा, ससुर के बरसै लागत तो खटिया खड़ी, बिस्तरा गोल कइके यारी भागत, वारी भागत, रात बितावत है, वही बैठ बैठ, वह का लौबत कहाँ तू रखबा? हाँ, ई तो बात तो बा। ए, एक काम कर। हाँ। हम बुद्धि लगाई। हाँ, लगावा भाई, जौन मेर लगाए पाओ, लगावा। तू एक काम करा, घर बैठा बैठ जा। हैं? हाँ। घर बैठा? घर बैठा। एकरे घर पे बैठ जाई, लेकिन भैया हमार बियाह होए के चाही। ए, ससुर, अरे केहू घर पे बैठे बियाह होए? हमार कहे के मतलब घर जमाई, घर जमाई बन जा। अरे त हम कौन रंग जमाई? ससुर नहीं के, रंग के बात ना करत हई। हाँ। घर जमाई ओका कहत है, तू वह मेहररुआ घरे चला जा। अच्छा, तब तुहे बियाह कई के लेके जाए। तो ऐसे काहे ना कहते हैं? ते काहे ना कहते हैं? समझ न पावत हा तू। हे, एक काम करा। हाँ। बताओ, बताओ भैया, जानते सबकी ताई जौन बाटे नीक नीक मेहरारू भगवान दे है, और हम्मे जौन बाटे कुछ चुरैलियो ना है नसीब बा। जनते ना है, चुरैलिया लइगे दानववीर मामा। हाँ? तो भैया हरदम जौन बा मजाके करत है। अच्छा बैठ समझे, बैठ। यस बा ना? हाँ भैया। अब हम तोहार जुगाड़ लगाई देत हई। यही मोबाइलिया में ना एक ठी एप्स बा, shaadivivah.com। जेकर पे काम कर दी, लेकिन भैया हमार सदिया होए के चाही, जाने भैया। सारे नहीं के, हम तो कहीं मारे दौरा है तू। बैठ सर। मारे के बेकाम करे के ना कहत हई। हम तो कहीं कमाते। हमें एक ठी एप्स बा। अच्छा। अब वही तोहार फोटो जौन बा खींच के जो डारब, हाँ। तो जौन इच्छुक लड़की होइहैं, वह देखिहैं, तब तुमसे शादी करिहैं जे पसंद कइले। अच्छा। हाँ, खड़ा हुआ, पहले बताई, पहले एक ठी फोटो खिंचावा। ससुर मारे है, हमो के हैंग के है। रुका। ई खड़ा भई, ठीक से? हाँ, हाँ, खड़ा हो। कैमरवा कहाँ चला गए हो? कैमरवा? हाँ। अब हमें कौन पता कैमरा तोहर कहाँ हाँ, आई, आई। आई गए? हाँ। ले, ठीक से खड़ा है। अरे ससुर, ठीक से खड़ा हुआ, हीरो की ना है? हीरो की ना है? हाँ। ओहो। हीरोवा तो ऐसे रहा थे। सारे राक्षस बना है, हीरो हुआ तू। तब अरे कैसे? हीरो स्टाइल में ऐसे जौन बा, ऐसे कर। अच्छा, ऐसे करा। यस। और का? चला। बाक सारे, ब्लाउज आवत बा। तब? यस खड़ा हो। यस। और मुड़ी ऊपर। हाँ, जरा स्माइल। सारे। अच्छा। हंसत है, मुंह के अंदर। तो स्माइल हम जनते नाहीं। अरे तंची मुस्किया, तंची मुस्किया। अच्छा। हाँ, हाँ। अरे नहीं के, ठीक खड़ा हो। अब ऐसे, ऐसे खिंचावा। तुम्हें क्या मुस्कियाए का? हाँ, चला। वो चिदुर जात चेहरवा जब कैमरवा आवा था गवा। फिर से। ए, और मुड़ी ऊपर करा। अरे, अब आसमानवा में ना ताका, सारे तंची कैमरवा में ताका। कैमरवा बाय कहाँ, देखात नाहीं ना। अब की सही है? सही है, जब हाँ, पता ना चली। अब एका हम डार दिया था जौन बा सोशल मीडिया पे, ठीक बा? अच्छा। अभी जाए, तब जब अब्बे लड़कियां देखिहैं जौन बा, जौन इच्छुक होइहैं, तौन खटाखट तोहार फोटो पसंद कइके तोहे मैसेज करिहैं, हाँ, काम करब। मित्र भाई हमार सदिया करावा, जान्या? गए अब्बे देखा 5 मिनट बाद। ये ऐसे कहे गए? और ये हमें उड़ जात ऐसे कहे। अच्छा, ऐसे चली जात है? हाँ। तो बढ़िया व्यवस्था। हाँ। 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 अरे, 100 जनी तुम्हें पसंद कैली। 100 जनी? हाँ। तो 100 जनी के लेके आओ पड़े हमरा। अरे, यही में से अब तू चुना केकर साथे केकरे बियाह करबा तू। देखा। हाँ, बहुत है इनो। देखा, हाँ, देखा। लेकिन भैया, हम करिए ऐसे ना करब। अरे, तो हमें छांट लिया ना, देखा। ए, ये वाली से। ई गोरहरकी से? हाँ। अच्छा, रुका, मैसेज करी, नाव ना देब आपन। कह दे। काव नाव बा? नेहा। के नेहा नाव बा? अच्छा, अच्छा। तो यही शादी करबा? हाँ, ये कैसे, ऐसे कह लिया। अपना फोन नंबर दीजिए, बात करना है। हाँ, फोन नंबर आइए। लगाई फोन? हाँ, फोन लगावा। फोन लगा के बतियाई ली। हाँ, हाँ। और दिन तारीख पक्का कर ली, अगर ये शादी करे के नहीं, नहीं, ठीक बा। ठीक बा? बड़ी सुंदर बा भैया। एक काम करा। हाँ। पहले घरे चला। हाँ। ई सदरी वदरी उतारा। हाँ। और फिर से जौन बा एक फोटो बढ़िया लइके भेजब। ठीक बा। हाँ। अब ससुर जौन बा कायदे के रख्या, ओकरे घरे जाबा तो। ठीक बा भैया, हाँ, ठीक बा। बंद ना किया। ठीक बा भैया। हाँ, ठीक बा भैया, ठीक बा भैया, करता है। यार, सारे कौनो अरे, हमार मित्र हुआ। जल्दी। ए, कहाँ आया हो? हाँ, ये है। अरे, निकरबा यार। का भैया? यस बा ना? हाँ। वो फोन किहे बा। हाँ। और कही जौन बा कि हम आमने सामने बात करे चाहत ही। अच्छा। आपन जौन बा लोकेशन देहे बा, ही ज्यादा दूर ना, नहीं फैजाबाद घर बा। चली? अरे चला यार, चला। जौन बा, आमने सामने बात कर लीन जाए। अच्छा, आमने सामने करे? आमने सामने बात हुई। तो कैसे हुए? अरे कुछ ढंग का यार पहिर लेबा कि ऐसे? का भय बा यार? का भय बा? हाँ। जा यार, पहले चुम्मा मोती अड़करैया, हम तो इनका कपड़ा लेके आवत है। लाओ थे? हाँ, तो उहे पहिरा के ले चलब। हाँ, ले आओ भाई, ले आओ। फटीचर यस पहले आओ। हमार बियाह, हमार बियाह हुए, गाड़ी काम करते, कपड़ा लेके लौटे, चली जौन बा, मजा आवत, कहाँ जानी काम करत बा। का हो? आ गया भैया? हाँ, ले। अरे हमार भैया बहुत पहिरा, पहिरा बन दे तब चली। ठीक बा, ठीक बा। हाँ, पहिरा, पहिरा, पहिरा। अब तो इनके बियाह कराइन दियो। चला, एनहू का जनी है, क्यों मित्र मिला रहा। पहिरा भैया जल्दी। हाँ, हाँ, पहिरा थी, पहिरा थी। हाँ, पहिरा। अरे, बहुत तगड़ा कपड़ा लाया हो। अब मजा आए। आई देख ली। बिल्कुल आया ना। ये बढ़िया कपड़ा लाए है। बढ़िया सीन कई के पहिर लिहा। हाँ, हाँ, ई करता ही। देखी। नहीं देखा ना। अब पैंट काढ़े। ये देखा। अरे चल बा यार, जल्दी, कितना देर लागत है? जा भाई, बड़ा मस्त कपड़ा ला है, मजा आई जी। बटनिया बंद कैली। कितना देर लगावत है ससुर, सियनूर यनूर लगावत है। अरे निकल बा यार जल्दी। हाँ, गया ना, गया ना। आई गया ना, आई गया। चला। चली, चला। नीक लागत है। काव करी, चाटी तू, हैं? नहीं, चाटा ना, चला, चला। कौन गई जल्दी? अब एक काम किहा, हाँ। जवन जवन वो प्रश्न पूछे, हाँ। वो कई उत्तर एकदम सटीक सटीक दिहा। का? फटी फटी? सारे, अरे सही सही उत्तर दिया, हमार कहे के मतलब, चला। अच्छा, चला। अरे भैया। हाँ? कितनी दूर बा वहीं? अरे राजू, यहीं तो बताए रही जौन बा कि यहीं आवा, घर त बलाई ना है। भैया, बात कितनी दूर चली अब ला, बताओ। मोबाइलिया दे हमार जौन बा, बतियाई देखी तो। ला। नेहा ना बताए रहे ना? हाँ, नेहा, नेहा। हाँ, नेहा। हाँ, हेलो। हाँ मैडम जी, नमस्ते। अरे, हम उन्हें लइके आवत हई, आप कहाँ हईन? कहे रहीन कि जौन बा फार्म हाउस मिलब, कहाँ बा आपका फार्म हाउस जौन बा? ये बगिया में खड़ा है। अच्छा, अच्छा, ई समनवा वाला? हाँ, देखत हई, देखत हई। ठीक बा मैडम जी, आवत। ठीक, ठीक। बस इहे समनवा पहुँचा है। और चल के कायदे से वहीं जौन बा नमस्ते उमस्ते कइ लिहा। अच्छा। हाँ, बहुत कायदे में रहा, जौन बा ढेर उ न किहा। ठीक बा। हाँ, नहीं तो भाई इतना मुश्किल से बियाह लाग बा तोहार। नहीं, ठीक बा, जैसे हाँ। अरे बेवकूफ, इतना देर होइ गई, अबही तक का ना भे? का करत रहे? अरे उ सब छोड़ा, जौन कमा अरे, नमस्कार। हाँ, तो जौन कमवा बताए रहे नु भई कि ना? इतना देर होइ गई भाई, काम ना भे? ओका जल्दी करा। हाँ तो हेलो, देखा बार बार डिस्टर्ब ना करा जाने, अभी हम बिजी है, व्यस्त है, अभी हम बात ना कर पाई, रखत है फोन। हाँ तो जौन हम कहत रहेन कमवा भई कि ना? हेलो, हाँ, कई दिहे कमवा? का कहत रहा मनइवा? उनका एकदम, उनका कायदे से समझावे के पड़ी, जौन बाटे, वो बहुत ज्यादा बनत हईन। ठीक बाटे, तू जौन बाटे आपन काम करा, यहाँ हम संभारत हई कुल। वाह, उहे मैडम जी हैं, चला मिला। आ गइन का? हाँ, अरे नमस्ते तय लिहा बढ़िया से। ठीक बा। हाँ, चला। हाँ, हाँ, ठीक बाटे, ठीक बाटे, ठीक बा, कोनो बात ना बाटे। नमस्ते। हाँ, ठीक बाटे, रखा, हम जौन बाटे बाद में बात करत हई। नमस्ते। नमस्ते। ये तोहार बच्ची हुए, सारे नहीं बियाह हुए वाला बा तोहार। अच्छा। और का? बताया है ये ना? बताया नहीं ये ना। ये नहीं हुए। अच्छा, ये नहीं हुए? हाँ। देख लिया भैया, यही हुए। हम देख ली कि हमें देख ली? अरे तुहू देख लिया, नहू देख लिया, एक दूसरे के जब देख लिया बा तब जौन बा। अच्छा, जौन फोनो बतिया भई रहा है। और कहाँ लइके आई? अच्छा, नहीं हुए, हैं? हाँ, नेहा जी ये नहीं हुए। अच्छा, अच्छा, ठीक तो है। जैसे मूरत लागत है। ठीक है। हाँ। तुम्हें पसंद बा? हाँ, पसंद बा। आप देख लिए तनकी जौन बा। हाँ, हमहू ठीक है। हाँ, बच्ची भले ही है ना? हाँ, ठीक है। सारे, ई बच्ची बच्ची का बा बे? तब का कही? ये तोहार पत्नी हुए वाली है, तो इन्हें बच्ची कहबा हो? तब का? और हो भले हऊ, यस कहा। और हो भले है? हाँ, ठीक है, ठीक है। तोहार आदत ना सुधरे। हाँ, तो जौन बाटे नाउन चाची। हाँ, बच्ची। का बैठी हो? जा नाश्ता पानी लावा, हमरे होए वाले पति आ हैं। अच्छा, ठीक बा, जा थी लावा। हाँ, जा तो। हाँ, जा। हाँ, तो ई बतावा, कुछ नशा उशा करत हिन कि ना में? नशा वशा के बारे में इनका कुछ जानकारी ना, एकदम गौआ राशि है, यह जान ले। तब ना चल पाए, तब ना चल पाए। ना पावत है बे, दू दू तीन तीन शीशी दारू पी ली जा ठेकवा पे। ज्यादा तो ना, हम आधी शीशी पीती हैं, तीन चार शीशी पी लिए थे। हाँ, तब तो ठीक बाटे। और का कहथिन, गांजा वांजा पियथिन कि ना? अरे गांजा का कहत है, एक ठी बीड़ी ना मुंह में डारत देखे है, गांजा के बतिये छोड़ा। तब ना चल पाए भैया, तब ना चल पाए। ए, बताए ना पावत है, बन मन से सतवा बैठ पियत रहे के हमरे सब। वैसे ज्यादा तो ना है, लेकिन दिना भरे में चार पांच चिलम तो पीन लिए थे। हाँ, तब तो ठीक बाटे। और भांग वांग पियत है कि ना? नहीं, भांग वांग तो ना खात देखे है। भांग ना खाते तब ना चल पाए। ए, बताए ना पावत है, अब तक गोला चाप जाइत है। वैसे जौन रोडवा पर रहत है भंगिया, लाइके सुरुक के चिलिया पीस के एत्ता तेत्ता तो लोना खात है, कद देखे है। चला तब तो ठीक बाटे। और ई बताओ, स्मैक उस्मैक पियत है कि ना? नहीं, एका तो हम नाहीं जानित स्मैक पियत है। स्मैक ना पीते तब ना चल पाए। ए, बताए ना पावत है, सबके सथवा पिए रहन, 3 दिन हमरे होश ही ना रहा है, बताए द्या। हाँ, ई तो करत है, सबसे मांग मांग वही ना चरसिया पी लिया थे कबो कबो। हाँ, हाँ, तब तो ठीक बाटे। तो काव समझी? ई जान ला, रिश्ता एकदम पक्का बा। लड़िका जौन बाटे एकदम परफेक्ट बाटे हम्मे। कहाँ फाट बाटे? फटावत घरा दे के आन भैया। और जौन देह रहे उहे पैर का है। तो तू नहीं के हमार बेइज्जती करउबा का? अरे, का फटहा ना बतावत ही, कहत ही एकदम परफेक्ट, ठीक ठाक है आज तू। अच्छा, ऐसा का ना कहते? तो शादी ब्याह कैसे का होए? शादी ब्याह जान ला एकदम पूरा पसंद बाटे, लड़का हमें एकदम पूरा पसंद बा, शादी एकदम पक्का जाना। अब तोहरे सब चाय पानी पिया और चलत जा। हम जौन बाटे अब सीधा बाराते लेके तोहरे सबका मिलबे। ठीक बा, ठीक बा। हाँ। ले चाय पिया भैया, और चला निकला जाए, हम लोग सबका देर होत गया। हाँ, शादी हो जाए। अच्छा, तो फिर मैडम हम चलत हई, हैं? ठीक है, चलो। जस होए फिर बताइए। ठीक बाटे, ठीक बा, ठीक बा। और बताए दइहे दिन तारीख, हम जौन बात कुल तैयारी हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, चलो, चलो। चला हो भैया। अच्छा दीदी नमस्ते। ओ भैया। अच्छा दीदी नमस्ते। अरे बहिनी, ये कहाँ के दलिद्दर आई गए, खाबो के नाश्तो के लेके बांध गए। अरे चाची, सदिया हुए द एकदम, फिर देखा इनका पगलू का।